खात जा खूब आराम से। अब तो कोयर पानी कई देहे हई ना। अरे का चाहत हऊ, का आई हम कवर तोहरे सभी के मुँह हम ना आई? अब खाए आराम से। दिन भर इन्हें सभी काटा, बाला, पानी, कोयर, फिर भी इन्हें सभी कम भा रहत। न जानी केतना खवैया भई हैं, केतना खात हिन कि भगवान पेट नाई भरत। पता नाई केतना भूख इनके सभी छछान रहत है। ओहो हे दीदी, ये का बैठे बैठे बरबरात हो? का करी? का करी? हाँ। हो, खनवा, चुल्हिया, बसना कुल परब के करी? ए, तू ना करे ले आए हो। अच्छा, हम करी? के करे, हम करी? हाँ? ए, रोज त हमही उसर पसर बनाई खियावत है, एक दिन तोहई कइ लेबू त का होई जाई? अरे राम रे, उसर पसर खियावत हईन त आज बनाई देही त खियाए जइही। हाथा से मोटानी हईन तबो इतना इनके तकलीफ होता कि एक दिन बदे थकाई लागत नहीं। हे देखा, ढेर चरचर चरचर हमसे जिन करा। तो हाँ, हमसे ढेर चरचर चरचर जिन करा, जानो कि नहीं? जब देखा तब चरचराई आई है यहाँ भाषण देवई। महीना ये भाषण दे के अघान रही हैं, आई नहीं भाषण देवई हमें। आज से हमहू चूल बासन आग बारब ने। जिन बारा, जिन बारा, हमहू ना बारब। हमें ऐसे ऐसे जिन देखावा 10 अंगुरी, समझू कि नहीं? हमहू ना बारब, हमहू ना बनाउब। का हम बारहो बारहो नाई करत हई? 50 जनी बान्ही हईन। चला कोयर काटा, बाला लियावा, नावा, पानी नावा, सात बाल्टी, हैं? दूसर केहू करई आवता? अरे, तू तो गिनाए दू ऐसन। अब बाबू का करत हेन? बाबू का करत हेन? बाबू त चाय पिए भरे के होबई नाई करतेन। एह दुआरे, वही दुआरे घर हो देवे त खलियाबई नाई करतेन। बाबू के लइके आई हैं जोड़। तू पहली बात बाहरे बाहरे लकलका रहो, तोहसे चूल बरी, हमहू आज आग न बारब, अवा बुढ़ऊ आज उनके खियाई जुड़वाई। तू हमें लकलकवाए हो बाहरे बाहरे कि तोहू चला बाहरो बाहरो लकलका, तब पता चलई। हाँ, घरे में रहत रहत तोहरे बहुत बात आवत है। करे के न परे, दुनिया भर के बात, ये बनइही न आज। आज कौनो साइत है, आज ये न बनइही। का हुआ है जौन आज ना बनउबू? ना बनाई बा। काहे के ना बनउबू? का होई जौन ना बनउबू? हमही सब दिन सबके बनाई के थरिया थरिया खियावत है, एक दिन कह देत मार चन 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 ना दे। अरे राम रे, हम आए रहे त हम नाई बनवत रहे, आज तू बड़ी बनवैया भई हऊ, बड़ी खिवैया भई हऊ, बड़ी करवैया पोछ भई हऊ, हम नाई कुछ करत रहे। अरे, जब तू खियात रहो, खियात रहो, हम त ना खाए रहे तब ने। अरे, तो आए रहे तो हम खाए रहे, तो ककरे पछरी रहू? आए? अरे, हमसे 21 साल पीछे नहीं आऊ है, 10-20 साल पीछे आए रहू। आवा जब यही समझिए, हम तो आग बाप तब तो बूढ़ा रही। हम बनाई बने। जिन बनवा ना, तू ना बनाबू तो हम बने तो चभाउब। हमहू ना बने चभाउब, घबरा जिन, आवा चभाए देबा, घाय जाबू। चलता ही बैठे अपना बाऊ है न केहू। मैच आ जाओ, चलते आज मैच देखब की। वाह विराट वाह, हमारा चौका है। जियो शेरा, मैच जितउबे तो हैं जितउबे। देख, एक बात बा, ये सब धान जाला ना, एकदम कचकचवा धान बाटेन। अरे, ते सब टाइम टाइम से भगवान बरसे जात बाटेन। और जान ला ना, इही के नाते अब के में देसी खाद दे, देसी खाद, यूरिया ना छींटे, परदेसी खाद ना छींटे, सरवा खाद खाद ना आधा रोग बना जात बाटे। अब देख ले, बड़की पतोहे कहे रहे, "ए दुल्हनिया, मेड़े के आरी आरी टोटल घास काट डारे," लेकिन ना, समइये ना मिली, कहाँ से काटई? एक काम करी, ससुर सबेरे से निकरा है और टहरत टहरत खेत देखत देखत भूख लग गई, अब चली रच के एक रोटी खाई ले और नहाए धोए के आराम करी, ओकरे बाद संझा के फिर देखा जाए। वाह विराट, एक तो मारा है, अब के एक अगर छक्का मार देता ना, बड़ी मजा आई यार, जीत जाते। चोर सारे नहीं ते। करे, छक्का मरवावत है मोबाइलिए में। तुरा छक्का मरावत है, छक्का ससुर, चोर साले नहीं ते करे। तू राजू बा बीच में आके मैच खेल, बड़ा इतना बढ़िया मैच देखत रहे। मैच देखत हऊ, उहै खाना पानी दे मैचिया। हाँ, कहे रहे धाने क आरी आरी, वो काट डारत जा, घास कटान। हाँ, मैं खाए अकेला ही। अकेला ही खात ससुर, ये पटियती है कि है तू? हाँ, काट लिया है। मंडी करे। आ? जब तोका सवाज देहे, सबेरे उठा कर, दतुइन के, मुँह धोए, पानी पी के साले पढ़ा करू। अब काहे के पढ़त ना है? है, पढ़ाई वढ़ाई के ना मन करते। है, खाली करबा ससुर। अरे पढ़ लिख ले, पढ़ लिख ले बचवा, उहै काम दे। नाहीं ते हमरी से कि ना, ना, खाली हर जोतबा ऐसे, हर जोतबा। है, तो तू ना पढ़े हा तो का करी? तब पढ़े के ना मन करत। हाँ, एक नाते सवाचत है, दुई अक्षर पढ़ लेबा, अंग्रेजी, अंग्रेजी आवे लागे ना, एक कंप्यूटर कोर्स करवा दे, तब जाके कतौ दिल्ली, बम्बई, कलकत्ता में 10-20 हजार पाउबा। और नाहीं त ना पढ़बा लिखबा ना ससुर, ना त भैंसिया पेल काम पउबा, वह ईंटा गारा करबा, ना जा कतौ पल्लेदारी करबा, ना त लोहा ढोउबा। एक काम कर, आज कह दे अपने मम्मी के खाना लियावे। ठीक बा। आ जल्दी ये के रच के फिर गेम जिन खेले लागे मोबाइल। देखा, एक मिलेगा ना, कहे जल्दी से हमरे भूख लाग, कह दे अपने मम्मी खाना लियावे। उ तो गहो फिर मैच देखे लाग होए। अब की सराउ फोन करके उनका समझाए दे, सारे मोबाइल में रिचार्ज जिन करा। जब से मोबाइल चली ना, थारे खराब होइ जात हन लड़किया। का रे पतोहिया, उहो न सुनात होए भाई। का बोला बाबू? अरे बाबू बोलायन, भूख लाग बा, चूहा लोटत पेटवा में चूहा, जल्दी से खाना लियावा। बाबू खाना नाय बनावे। खाना नाय बनाबा? नाही। काहे के? अब नाय बनाइन त हम का करी? हम तो पानी कोयर के है गए, बचड़ा काट के लियाए, अब सोई है, नाय बनाइन त हम का करी? फिर वही बात करे, जब तक बाहरे काम करते है तो कहाँ खाना नाय बनाए से? अब हम ना जानित, पूछा नहीं से काहे नाय बनाइन। कहाँ बाऊ? सोइत बाइन। ए छोटकी, ए नहा त करे, अब बात सब साझवा तक दोनों मिले भले भले रहे, फिर का होए सबेरवा? पता नाय का होई गया, उन्हीं से पूछा का होई गया, जब नाय बनाइन त नाय बनाइन, अब हेर चली आओ, हेर चली आओ, रच के छाहे चली आओ। बाई छाहे बोला, बोलावा, देखा कहाँ बाइन। का बाबू? अरे चापे चली आवत हऊ बाबू के ऊपरा। केस गुस्सात ह, बतावा? गुस्सात है, एकदम खपड़ोई हमार लाल होई के तोहार से एक सहूर देख के। करे खनवा बना? नाही बाबू, खनवा त ना बनाए। ए, देखा काहे के ना बनाए, एका जानत है बाबू, 10 बजे खाना खा के दवाई खात है न। का लखत है बाबू ससुर मर गया? नाही बाबू, ऐसा हम अनभल बिल्कुल ना तोहार चाहे। तो दवाइया कैसे खइही जब खनवा नाय बनाबा? कहे दीदी आज तू बनैले, हाँ। लेकिन इन चूल्ही ना जाए तो का हम मशीन होइ जाबै? आय, तोहरे ई ना समझ में आवता, हम गए बजड़ा काट के लियाए, उन्हन के पानी कोयरना है, बाले है, आय, गोबर 17 झउआ रहा फेंके, पानी डाले, दूसर केहू कहे सन? तो बाबू हो, हमरो एक बात कान खोल के सुन ला। हमार भतार कमाए कमाए देत बा, अब घरो भर बैठ के खात है, और ऊपर से हम बना खियावत है, हमहू बना कब न खियाई। बस, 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 इहे रहीन के रहा बाकी। बाबू, हमरा बात सुन ला, का इनकर भतार कमात का हमार भतार लड़किया खिलावत है? ना बाबू, इनकर बातचीत सुना, हमार सुना, हमार। कैसन हमार ना सुनी, तोहार सुनी, हमार ना सुनी? करे, पहले एक बात ही बताओ कि जब वो हौदी पानी करत बा, आठ आठ गोरू खियावत बा, बजड़ा काट के लियावत, कोयर बालत बा, तई घरे में खाना बनवत है, का समस्या होत तोका? इहे दिक्कत, इहे दिक्कत हमहू बुझात बा कि बुढ़ावा तोहरे काहे को उनका देखात है, हम काहे ना देखात है? अरे बुढ़ऊ ससुर जवन करत हैं, ठीक करत हैं। हमरे लिए दुनू जनी बराबर है बाटू। देख हमार बात सुन, जब वो बहरे काम करत बा, तै घरे में आपन दुनू बेला खाना बनवत बाटे, तो बात खतम। वो आपन काम करत हैं, तै आपन काम करत हैं, तो कहाँ से एमे कमाई वाली बात आई गई? नाही, तू दुई आँखी कइन ताकत है, तू हाँ, एक आँखी अरे कइन तब का, ताकत। अरे तब का, तब का? वो दुई आँखी से ताकत है, नहीं है, तोहई बड़ी तकवैया भाई हो, देखवैया भाई हो ना, तोहई बहुत चार आँखी से देखत हऊ। हम इतना कुल लेके आए बाटी, हमार भाई इतना कुल के नाय लेके आए बा, के नाय लेके आए बा, हमें ई बतावा। तू ना लेके आए हऊ। हम नाय लेके आई है। नहीं। आय, उहे कहे पर वहाँ बहुत नेवर लागे। आय, आय रहिन बियाह के बाप खटिया दे रहा, वंचन नाय रहा। बिना वंचने खटिया आय रही। आय हैं बिना बड़ी नकद की भाई हैं इन्हें। बतियावे आई हैं। देखा, हमारे बाप के वंचनवे ना मिला। हाँ, नाय जुहान, नाय जुहान, नाय जुहान, नाय जुहान रहा। इहे कुल सुनाई के रहे के बा बुढ़ऊ, तो सुनाई है कुल। बुढ़ऊ का सुनी, तू खुद सुना, जब बड़की बड़की हाँकत हऊ ना। आय? करे तोन्हा निकुल काव फाने है, रान परोसी सुनिहे त काव कहिहे। ई खुदे चाहत है कि सब कहई, थुकई। ई खुदे थुकवावत है। इतना प्रशंसा आरी बगल वाले करत रहन, घुरहु के दुई पतोह बाटिन, आवाज ना सुनात बाटइ। अउ आज वो ससुर चला गएन, 10 दिन बम्बई कमाए लागे, तोहरे फूले पचकइ लागू। हम ही तो फूलत पचकत है, ओन तो नाय फूलत पचकत। हम तो नाय कहे, हम तो नाय कहे रुपया पैसा वाले कमाई वाली बात, तोहई उछड़त हऊ। तोहई ढेर उछड़त हऊ। एक काम कर, जल्दी से खाना बनाऊ। हम खाना ना बनाइब, अब आज तू फैसला कइ ले, हम खाना ना बनाइब। कौन फैसला करी? कौन फैसला करबा, जौन तोहरे समझ में आ। नहीं, केथा फैसला करी, बताओ। बाबू, तू खुदइ छूट देहे हा, जवन रुपयवा आवत बा त काहे उनके अकाउंटे में, तोहरे अकाउंटे में नाहीं आ सकता? अरे, उ चोरवा सार जवन गब बम्बई कमाए ना, उ तो सरवा घस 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 भेजे जात बा। ए पहुँचिया घनश्यामपुर, बस चापी नौठा घास सत निकारी। तो बाबू, उहे तू अपने खतवा में मंगावा अब, तब इनकर घमंडवा उतरे। है ना, फूली है, इनके पैसा गर्मी होइ गई बा। तोहार गर्मी एक्कई दिन उतार देब हम, जानू। अरे, हम जानत बाटी, जितना हमरे पीछे पीछे चूड़ी ऐंठ जात बा। के चूड़ी ऐंठत, के चूड़ी ऐंठत माई? तू। हम चूड़ी ऐंठत ही? हाँ। हकीकत कहत बाबू, हम चूड़ी ऐंठत ही? तोहई हकीकत बतावा, आय? बाबू, हमें तनका ना मानतन, तू ही मानत है। देखा करे, हम तोका मारत बाटी, एका नाई। तब का कुल नहीं तू बड़ाई करते हो, हमारे एको तो बड़ाई तोही रह जा बाबू के, बाबू के तोही रह जा, हमरे इतनी शौक नाई लग, तोही रह जा। ये देखा, कायदे से बोला जा, तो हाँ, कायदे से बोला। हमहूँ झटिया धइ के बीन लेब तोहार जानू, हमहूँ झटिया धइ के बीन लेबै। हाँ, रोवत हऊ, नक्षत देत हऊ ना, बाबू हमें ढेर मानत हन, तोही कम मानत हन ना, तो रह जा तोही बाबू के। तब का बाबू, कुल बात तोहरे ओर से बतियावत है। हमरे ओर से बतियावत हैं, इनके ओर से नाय बतियावत हैं। देख पतोहिया, हम केहू के ओर से नाय बतियावत है। इतना बढ़िया हमार परिवार चलत रहा कि उ बहरे काम करत रहे, त रोटी पानी बनवत रहे, फर्स्ट क्लास हमहू आवत रहे, टाइम से खाना पानी पावत रहे। हाँ, उ दुई ठे बेटवा हैं, दुनू कमाए के देत बाटेन। अगर दुनू जने प्रेम से रहबू, त अरे घर दुआर बन जाए ना, देखत हऊ मड़इये कुल टांगी बाटइ। उ मड़इये रही, वैसे मड़इये रही, जौन तोहर सहूर बा। मार सहूर गड़बड़ बा। इनकर सहूर बड़ा नगद बा ना। तो का कौनो शंका लागत हमरे ऊपर? हाँ, तू काहे बड़की पतोहिया ओर से बोलत है, छोटकी पतोहिया कमो तोहरे देखात ही नाहीं ने। अरे जब तू वही लायक करत, देखा बाबू, देखते नाहीं, बोलते नाहीं, आय वही लायक करत हऊ, अब पसरी तो हऊ खाए के संझई से, आय समझ में आवत है कुछ? देखा, तोहार कमाई ना खाते, तनी कायदे से रहू। तोहरा कमाई केउ ना खात, तोहू कायदे से रहू। सोच लिहू इतना। नाहीं तो, अब्बे बुढ़ऊ डेराब थोड़ी है। हमहू का बुढ़ऊ डेराबै, या तोहे डेराबै, हाँ? देखा। जब देखा ना तभी हरदम चोच लड़ावत रहत ह, ऐसे फालतू फालतू। बिना वजह के तोन्हन बाज जिन, इही में कइ लेबे झोटिया वाल, फाइटी फाइटा। तू यही चाहत बाटा। और बाबू एक बात और, ओलरे ओलरे ना नैहर फोन लगाए रही ना, देखे का बोलाइन है। देख ला। अरे, ओ सारे ओइसे छुछमाछर बाटेन, ओ सारे चला हुआ इहाँ। अरे, तू तो राजा धमरुआ है। राजा धमरुआ त बटबै की मड़ई भले देखत बाटू, लेकिन जितना है उतना शान से बाटी। हाँ, हाँ। तो अपने बाप के कहे तू राजा धमरुआ की यहाँ कहे होता, तोहरे, तोहरे पतोहिए के बा और सब तो भिखारी है। हाँ। अरे, कुल पहले छोड़, देख, ते तो झगड़ा हमहिन के देख के जरी जात है। और प्रेम से रहो, और बढ़िया से जब मिलजुल के दुनू मिले खाना बनाओ, एक मिले आलू का। बाबू, हम काम के, हम ना करब खाना वाला काम। अरे, काम कइ दियो, जग जीत लिए हऊ, हौदी पानी कइ दियो, तू का करबू? हाथ ना बटाई सकतू रच के। देखा, अब भाई कहीं मोटकी कोरी से बोला, कैसन मुड़ी सरकारता। अरे, हम केहू कोरी से ना बोलते, हम जवन कहत है, तो अरे, मेरे पापा जी, मेरे पापा जी देखो कितनी अच्छी बात करते हैं। हाँ, पापा के माई, तू बहुत आगे हऊ। हम बाहरे बाहरे के है, तू अंदर अंदर चला कर, खाना पानी वाला काम कर। कायदे से रहा। तो हाँ, कायदे से रहा। तो हमारा ससुर है, हम अपने ससुर के दुलार सकी। इतनी बेला तो गन्हात रहा ससुर, कैसे भाई के महकई लागेन? हैं? तोन्हा त लागत अपने में झोटियउल कइ लेबे, बिचवा में बबुआ ससुर चपाई जइहा। एक काम कर, पहले बात सुन दुनू मिले। जा बढ़िया से एक मिले आलू काट, एक मिले मसाला पीस। हाँ बाबू। एक मिले छौंक, तो एक मिले आग बारू। लेकिन बाबू, हम एक बात और कहब, अगर हम काटब बजड़ा, ते लई आई ढोई के, अगर हम बालब, ते लगई ही। उ तो भाई पदई है। अगर हम पानी चलाओ, ते लई ही नहीं ही। अबे हमरे गोड़े में के मेहदियो ना छूटी बे, और हाथे में के, अब हम बाहरे जाई? कैसे ना जाबू? अरे, त ना जाबू, खाए के डेढ़सियान बाटू खाली, जब बहरवा न करबू, न अंदरवा ही करबू। अगर उ जब अंदरवा कराए, तो बहरवा करवावे के परे ना। अरे बाबू, तोहका सब का कही गाँव देश वाले? हाँ, हाँ, अरे तब का, अरे तब का, हाँ? बाबू के खपड़ोई पिराए लाग, एक तो भूख लाग सरवा कवा के, तो ना नहीं, अब से हम कड़को, कड़को, कड़को कई के मारत है, पूरा समय इतना दिना खमाए रहे, हम बनाए खियाए, केउ ना जाने। आज माई आई तो दुनिया जानी के बनवत खियावत हईन। अब पता है तू बनवत खियावत रहो कि बूढ़ा तो है। हाँ, अरे तब का हवा पी के सब रहत रहा, बूढ़ा बनाए खियावत रहीन। बूढ़ा हा कब्बे टांग पसार के चली गई सामय राज। अच्छा चल शांत रहो, बिना बात के बात। एक काम कर, अब आज ओका सारे चोरवा सारे के लगे फोन करब, उनका से दुनू जने सारे के भियानइ बोलाउब कि पहिले चला आवा, दुनू जने के जवन गरमान बाटे ना, इनका से ठंडवाई द्या। उन्हों के बुलाया। पैसा। बाबू, उन्हों के बुलाया। अरे, चार दिन दंगुरिया अखिया में हमरे। हाँ, वो ऐसे करत है तो बाबू बर्दाश्त करत है, हम ऐसे करत है, इनके चौकात है। देख ला, उहे तोर बड़की पतोह है। वो तोर छोटकी हो, देख ला, देखता का अब ना देख सकत है। देख, बड़ी बदनामी होत, रान पड़ोसी आरी बगल वाले देखत बाटेन, भगवान केतना बेइज्जती होत गुरहू के। एक काम कर, जा दुनू मिले मिल के पहले खाना पानी बनाओ। बाबू, अगर ना तब मिल के बाबू न बनी, अब तो तोहर जौन मन कहे ओके करा। खाना बाबू, अगर ये ऐसे करही तो हमरो न सपरे इनके संगे, तब जौन करे के करा, हमहू कहा है। नहीं तो का करे चाहत है दुनू मिले, सही सही बताओ, बाबू ससुर पगलवावा जिनी। का चाहत है दुनू जनी? अब तू जौन मालिक है, तू जौन कहबा उहे होई। हम तो यही चाहत बाटी को बहरे करत बाटे, तू घरे में करा, और जैसे चलाई चाहे वैसे चलाई। ना हम बाहर में करब, ना हम घरे में करब, हम खाली बैठ के खाब। बैठ खाबे? हाँ। यहाँ तोहर बाप गोजाई ना है, दाएं के धरे में बैठ के खाबू। अब जानू? समझा ल, हमरा बाप के यहाँ जाइए कि का समझाए ले, केकरे बूते खाबू बैठ के? हमका ई बताओ। जाए बाबू तो का बाबू ससुर बने खियाई हैं? तो बाबू बने खियावे, हमहू बैठ के खाब, हमहू ना करब, बनोई बाबू। तब के बने, बाबू बनवाई? बनोई बा, जो नहीं खिया सकत बने, हमें नहीं खिया सकता। एक्का जनी के न खियाओ, हम कहत है दुनू जनी जा बनवा ना, चोराए सारन के बोलाओ, जवन खाता में तोहरे से एक पैसे भेज भेज तोहरे से एक पगलवाए बाटे ना, कुल गर्मी निकार देबे कई घंटा में, कुल हमरा ही बनवा है। और तोहन घरे में से निकार के ना बेटा बोलाए बिटिया के ना कुल लिख दे भाई। अरे मोरे माई, बुढ़ऊ के एतनी ऊपर सोच बा। आय हो दादा, बिटिया के लिख देंगे। अरे हमने मर गए है। अरे त मर गए हो, जवन कहत है ओका करत हऊ। अब भाई हाथ और क्यों बिटिया के देहे से? और क्यों बिटिया के दमादे के बोलाए के बिटिया दमादे का हिस्सा देहे से? ये तो है ही नया नियम खोलबा। हो, हो, माही देखा दुनू जनी चपक गइन देवरान जेठान। करे कमवा करत ना तोहन के ना सपरत बाटे, खेती गिरहस्ती के नून तेल के चलाए? तू। हम चलाओ? अबे साँड़े से खुदई बाने, करे लाए नाई हैं। घरे घरे घर हो देत हैं। अबे तो तू 10 परिवार खुदे चलाइला। हम कुल चलाओ, पहले जितना कहत है उतना का, जैसे हम कहत है वैसे तोहन दुनू मिले रहो। अगर उ बहरे काम करत त घरे में काम कर, ना त घरे में कर पाओ त बहरे काम कर, उ घरे में काम करे। और जा दुनू मिले कमाए कमाए दे, यहाँ हमका घर दुआर बनवाए के बा, यहाँ पड़ोसिन के घर बन के बाटे, हमरे से घुरऊ ससुर के भाई छपरा ही रह के बाटे। हे बाबू, हम कहत रहे एक दिन तुहई बने लेवा कर खाना। ए, देखा दुद्दू पतोह हाथी के न्याय बाटिन, हम चूल्हा बासन करब, रान पड़ोसी देखिहैं त बिहान कहिहैं सार पतोहिए के लागत बा, फंसाए बा। चला अच्छा ठीक बा, वही अपने बड़की पतोहिए के समझाए दा। जा रे। हाँ, तू तो समझदार ही हो ना। जा, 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 दुनू मिले मिल खाना बनाओ, अब बहुत दिमाग खराब होत बा। ओका ना कुछ बोलतन, खाली हमही कढ़बत हन पहले। करे उहुक त कहत बाटी। तो उ सनकत बा वहीं से। जा रे, जा छोटकी, जा। बाबू, तू जानत हन, हमसे अगिया ना बरत। अरे त का बाबू ससुर फुकनी के फूको अगिया? दीदी से बरत है। जा रे तू। हमसे ना बरे आगी ना, हम आगी ना, हमरे गरमत है, जानक नहीं आई। तू बवाल छोड़ा बाबू, चला तू फैसला करा, आवा। केथक फैसला होए? केथक फैसला होए? ना उनसे आग बारी, ना हमसे बारी, तब तोहसे बारी, चला तू फूका। नहीं बाबू, हमार बांटा, हमारे करे संग न सपरे। बांटी? ताऊ। का, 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 का है, का हमार कहे रे? हक हिस्सा बांट, त हमार ओकरे संगे न सपरे। बस। बांट दे हक हिस्सा? हाँ, बांट दे। अरे, के ढिसमिल बनाए हैं ससुर? चाहे जौन बने हों। पैदा किहे, पढ़ाए, लिखाए, बियाह शादी किहे ससुर, आज हमरे खात बाटेन, आज 4 दिन से बम्बई चला गया तो तोहका बांटा हो, हो। हम अबहीं समझे कहाँ से गर्मी फूटी तोहरे। तोरे दुनू जने गर्मी जवन फूटिब ना, एक्कै मिनट में दुनू जने गर्मी शांत कइ देब। हमरे ना है बाबू, हमरे ना है। अरे बाबू, उही फूटिब गर्मी, हमरे ना है। उहे खाली पैसवा दे के जवन तू सब बलबलान बाटू ना, पानी के बोलला कि ना, सही कइ देब। ना जितना कहत है उतना सुना, दुनू जनी जाके खाना पानी बनवा, कोरू हौदी पानी देखा, अलगौझी ना होए, जब तक घुरहू जियत रहिए तब तक अलगौझी ना होए। अगर बहुत टेंशन होए, उठवा ले बरिये बोस्ता, चली जा नैहरे, बिटिये बोलाए के हम कुल देखाउब, लिख दे बिटिये के। सुना बाबू, बियाह के आई है, भाग के ना आई है, जाना कि बोरिया बस्तर उठाए ले चली जाई। हाँ, तो जैसे कहत है वैसे करा, जा दुनू जनी। हम बाहरे करत है, वो चलें करें भीतर, बस। इनका सैक देखा अलगाए बिद्या, तबे कोहर फुलाए हैं। अलगाए, अलगाए बान्ह ले यहाँ हाथी, जे जे अलगान बजाए ओकरे घर में हाल पूछा रच के। अरे अलगाए जब तो कम से कम रोज घनश्यामपुर जाब, रोज हाँ, किलकिछा जाब, आ एक्के माई तो तू बुढ़ऊ ई घर में पकाए के मारी ना आवत है यार। हाँ भाई, तब तो बैग टांग के लिपस्टिक लगाए के जइया घनश्यामपुर, चाउमीन, छोला, बर्गर, फुल्की ई खाए। कुल नीक थोड़ो लागत है बाप। देखबा और बाजार का घूमब, देखबा छोला चाउमीन देखबा त। हाँ? नहीं, तू सब ससुरे के फर्ज नहीं है। अलगाए वाला निक लागत ना। तब का? मनई अपने मन करे, अपने भतारे कमाई बाटे, अपने मन करे, चाहे जैसे मन जैसे करे। आहो, तब बात कमवाइन होत तोसे। हाँ, नाही, कमो हम नाई करत हई। पगलवा दिहे हैं सारे उन्हन ना, आज वही फोन कर सारे बिगड़ी के। बिगड़ता कहाँ? जा। चला, तू चाहे फोन करा, चाहे चिट्ठी मारा, लेकिन आज हमने चला फैसला करा, बस। फैसला? हाँ। ये सीखे के पठाए होइहैं तोर माई बाप ना, जा चार दिन बाद अलगाए जाए। मरत तो तू कौन सा ना सीखे के अपने बिटिया के पठाए बाटा? रोज ले लू गरी चल गुजरी लगाए रहत रही। आज बड़की भलमनई भई हैं। हरदम जब पहले जा, हम बैठे बाटी, फटत खाना बने के लिए आओ। जा दुनो। आग बने के लिए दे दे, लुआ चट पानी पी ले, आवा हमरा जी। आज इहे चल रही, ऐसे भूखा रहबा बुढ़ऊ, ऐसे झुराब्या। अरे त लिख देब, नून रोटी लेके चाटत जाबा, छतियाबा केहू साल। ई घुरहू हन, घुरहू। बोलाए के बिटिया घरे में रहे, बनाए खियाए, कुल दमादे बिटिया के दे देब ना, तू सब चाटबा नून। जा, देखी थे। चलत बाटी, अब पहिले फोन लगाई चोराए सारेन के लगे। जवन खतवा में पठाई पठाई सराए नहन ना, पगलवाए दिहन दुनू पतोहियन के। चोरवा सारे कहे हमरे खाता में पैसा लगावा कर। कहेन बाबू बुढ़ाई दाए तू घनश्यामपुर पैदल आई जाबा। सारे खाता में पैसा लगवा लगवा पगलवाए दिहे बाटेन। चलत बाटी, पहिले फोन लगा के सारन के बोलाई थे।